कि तू चाय बनावा ही कि राब। का होइगा अम्मा? असी मीठ बनाई जात ही। पाए हवा फोकट के शक्कर, तो खूब डारे हवा। जेब ते पैसा लागत, तब समझे आवे। इतनी चाय डार डारी बनइहा, तो हमका तो कर देहा बीमार और हमका हुई जाई वा। ए बरिका का नाम है ओख्या? वो जौन मिठाई खाए ते हुई जात ही। हाँ, सुअर, सुअर हुई जाई हमका फिर। अम्मा फिर आवत है कि या ना खा, वा ना खा, दुनिया भर के पाबंदी। खाए के मामले में हमते परहेज नहीं होता, ये तो जनती ही हवा। हाँ, जनती नहीं इनका। एक मैं तो खाए खाए फूली गई हवा। अम्मा ओका सुअर नहीं कहत, सुगर कहत है। अरे हाँ, वह है, वह है, समझ गए ना, बस ठीक है। कौनो मौका ना छोड़ेउ अपना का दिखावे कि हाँ, हम बड़ी हुसियार हन। रहन दे अम्मा, ना पिया, कल ते कम डारा जाई चीनी तब पियो। ए छोटकियो बनावती नहीं है ना रोज, यही के मारे जानती नहीं, एक में मीठ कर दीन हुई है। हाँ, सही कहत है, बैठे बैठे खाती ही, उसुआती ही, यही के मारे कहाँ ते याद रही, कहाँ ते बनी नीक। अम्मा, सब्जी कौन बनाई, बतावा? का बताई, चाहे जौन बना ल्या, जौन मन होए। जिज्जी, तुम तब तक सब्जी काटी ल्या। जिज्जी काहे काटी ले? रोज वह बनावत, आज तू बनाओ। आज वो ना मदद वदद करी, सहूर धौर है नहीं तोखा बनावे कुछ। तू बनाओ, वो ना बनाई आज। ये सास मोर तो ऐसी छकाए है मोखा कि मैं का बताऊं, मोरहे पीछे परी। बच के निकरैया रहा, मैं कहा जिज्जी बना ले, पर ये टसकी ना, मोरहे अभेरे पूरा काम। का होइगा? मुँह काहे बनाया? कुछ नहीं अम्मा, मूड़ आ पिरात तो थोड़ा। हाँ, मूड़, बुखार, पाँव, हाथ सब पिरइये। अम्मा, ये मेर बताइए तो हम चली जइबे मइके, हमका छकवा ना। तो जा, चली जा, जा, सुनाओ ना। खाना ना बनाई बिचारी, मइके जाई, जा मइके। भाग अंते। मइके में ठिकाना हुई तब तो जइहा, मइके जाई बिचारी। हाँ, भौजाई भाई के माँ ठिकाना है का? 2 दिन में फिर भगिया उनसे। ये सास का मोरी जाने कहीं से पता चल जाता सब कुछ। बनाओ चुप्पचाप, ना बनाओ खो तो बताओ, मैं करूँ मइके तोरे फोन, कह देउ कि लेवा जाए हनते, खाना पीना कुछ बनावत ही नहीं तो का करियो, यही खूंटा गाड़े बिना मतलब के। नहीं अम्मा, तुम फोन न करा, मैं बनावत हूँ खाना, मैं बनावत हूँ खाना, तुम फोन न करा अम्मा। हाँ तो बनाओ चुपचाप, चुप्पे खाना बनाओ और ज्यादा चिट्ट पिट्ट करियो ना तो मइके पहुँचा दीन। मोरे ज्यादा मोहे ना लागेउ, अब ये जनती नहीं हो मोखा। अम्मा चाय दूसर बना दे का? नहीं रहन दे, चाय बनाओ, कष्ट ना करा, खाना बनावा। ये बुढ़िया प्राण लीनी प्राण। केख्या फोन आवत है सुबेरे सुबेरे? हेलो, हेलो, हाँ, को बोलत है? हौ, अच्छा, बड़कियो बहुरिया के भाई है यू? अच्छा, हौ, हाँ, खूब फूलो फलो, खुशी रहो। औ का हाल चाल है? कैसे करे सुबेरे सुबेरे? अच्छा, आ रहे हो 1 घंटा में? हौ, अच्छा, दीदी को लेवा में? अच्छा, ठीक है, आओ। अरे नहीं, काहे ना भेजब, आओ। अरे नहीं, नहीं, भेज द्याब, भेज द्याब, आओ। हाँ, महू जानत हूँ कि एक जगह रहे रहे, ऊ भी जात है जी। हाँ, हाँ, ठीक है, लेवा जाओ। हाँ, हाँ, ठीक है, आओ। आओ, ठीक है, आयो तो खाना वाना खा के निकरो फिर। का बनवा देई तुमका? पनीर की सब्जी बनवा देई कि चिकन मटन बनवा देई? अच्छा, मटन चिकन नहीं खाते हो? हाँ बउआ, ठीक है, फिर पनीर के बनवाए देती हैं ना। हाँ ठीक है, आओ भैया, आओ, खुश रहो, खुश रहो। केख्या फोन आए अम्मा? अरे तोरे भाई क्या फोन आए, आवत है लेवा में। तो तैयार ही जा, फटाफट बैग वैग बांध ले अपन। अरे दादा रे, अगर जिज्जी चल गई तो सारा काम मोरे माथे मुड़े हुई। और ऐसी ठंडी मा, अरे राम रे, अरे कुछ मदद तो करा देती ही, अम्मा के सामने तो नहीं करावती, लेकिन उसे तो करा ही देती। अरे दादा रे, बड़ी आफत ही हुई गे। कहाँ ते उनके भैया फोन कर दीन हन। अरे मोटका का का है, ये तो कही दे हैं कि जा, इनका तो काम धाम करे का नहीं। अरे अम्मा ना भेजो, इतनी ठंडी मा अपने घरे रहा चाहिए। कहाँ ठंडी मा परेशान हुई है जिज्जी? अरे अकेले नीक नहीं लागत है, जिज्जी चाहिए तो सून सून लागी। ना भेजो अम्मा। काहे ना भेजी? तू तो 4 दिन मा कूदत रहत हिया, कहूँ हेन जइहा, कहूँ हुन जइहा, कहूँ मइके भगिया, वा कहूँ नहीं जाती है, तो काहे ना जइबा? इतने दिन बाद, सालन के बाद तोखे भाई लेवावे आ रहा है, और काहे ना भेजब? मइके ना भेजो, अपना कूदत ही रहत ही, रोज कहूँ हेन, कहूँ हेन, कहूँ होन, 4 दिन मइके ठाड़ होत ही जाके, आ जिज्जी का ना भेजो। सब मोखा पता है तो कारस्तानी। दुल्हन, जा, तू तैयारी किया, बैग वैग अपन रेडी कर। अम्मा, हमका भैया के आवे के खुशी तो है, लेकिन मैं जाब ना। काहे? अम्मा, हमका तुम्हार बहुत याद आवत ही, हमका नीक नहीं लागत है, हम न रह पाइबे। पागल वागल हिया का? अबे देखत ही अपनी देवरानी का, 4 दिन में भागत ही। कहत ही नीक न लागी, जाए का मन नहीं है। ये सास मोर भेजही के मानी पीछे पड़ी है। उनके जब जाए के मन नहीं है, फिरो जा, जा, मइके जा। जानत ही कि चल जाए तो मोही का सारा काम करे का पड़े। सास मोर ते इतना जरत ही मोरे ऊपर कि मैं का बताऊं। देखा जिज्जी सही नहीं जाए, ना जाए तो ठीक है, बन जाए काम। जा, घूम के आवा। ना अम्मा, हम ना जाइबे। अम्मा, हम ना जाइबे, हमका ना भेजो। पगलाओ ना, घूम के आओ। जाओ, जाओ, इतने प्यार से लेवावे आवत है, सब महतारी बाप सब देखत हुइहें कि अब आई हमार बिटिया। अम्मा, हमार जाए का मन नहीं है, हमका जबरदस्ती ना भेजो, हम कैसे रहब? पगला गए है या? जा, बैग तैयार कर, भाई आवत हुई। ठीक है अम्मा, जाती है। आ तू छोटकीवा, जल्दी से सब्जी अब्जी तैयार कर, पनीर के सब्जी बनाओ, पूड़ी बनाओ, कचौड़ी बनाओ और खीर बनाओ, जल्दी से तैयार कर। क्या भाई आवत है तो तैयार होइके जाए जल्दी से, खाना वाना खा के फिर जाई लेवा के। हाँ अम्मा। हाँ, हरबर हरबर कर, देर ना कर, जल्दी कर। ये सास मोर इतनी आफत करे है कि मैं का बताऊं। हरबर हरबर खाना बनाओ, कोनो मशीन थोड़ी अहूँ, मनई अहूँ, हरबर हरबर बनाओ। जैसे बनी तैसे तो बनइहूँ। का हुई, अभीरा जाए खाना बनाओ मा, बनवही के परी, बिंदु न बची। जाड़े में जेठनिया चली जाई तो का हाल हुइहै हमार, बड़ी आफत ही है, हमका तो सोच सोच रोआस छूटत ही।